अरे बूढ़ा, कुछ खातिरदारी वातिरदारी करबू कि नाय हमार? आ तोहार बड़का दामाद होई, और इतना दिन बाद तो आए है हियाँ ससुरारी। काल से बस वह पनकोरवा दाल खवाए के बैठाए है। अरे कुछ बढ़िया आइटम आइटम बनवाबी कि नाय हमरी ताई? अरे काहे नाय दामाद जी, काहे नाय? खातिरदारी तो करबे करब हम बेटवा। हाँ अम्मा, कुछ बढ़िया चीज बनवावा जानियो। ये आवत नाय रहे चुलबुला के बप्पा, तो कौनी खान हम मनाए दनाए के इनका लइके आए हई। हम कहन कि चला अब्बा वही नैहरे में हमार अम्मा बढ़िया बढ़िया आइटम बनवइहैं तोहरी ताई, आ खवइहैं बढ़िया, जितना खाए के होए जौन मंगबा तवन मिले हुआँ हमरे नैहरे में। अब अम्मा कम से कम हमरे बतिया का लाज रखा जानियो, कुछ बढ़िया बढ़िया आइटम आज बनवावा, ताकि चुलबुलवा के बप्पा खाए के बढ़िया मस्त होई जाए, खुश होई जाए। हाँ अम्मा, हाँ, सही कहती हैं दीदी। जीजा इतना दिन बाद तो आज ससुरारी आए हैं, खातिरदारी तो बढ़िया से करहिन का चाही इनके। अरे बिटिया, तो का हम मिनहा थोड़ो करत हई? हाँ, तो बताओ दामाद जी, का का खावा? जौन चीज खाए के मन करत हो बतावा, लिस्ट बतावा तो बस। आइटम अब हम सब सामान मंगाए के, आ तोहरी ताई वह चीज एकदम तोहरे मनपसंद चीज बनवाई थी। अच्छा, तो देखा माँ, एक ठी तो मटर पनीर के सब्जी रहे, ओकरे साथे तंदूरी रोटी बनवाए दियो जानियो। और ओकरी बाद जवन काबुली चनवा होत बड़का उजरका, ओके ले आई, ओके छोला बनवाए दी बढ़िया मस्त, मसालेदार। अच्छा, हाँ, और बता बेटा, और का खाबा? और देखा, अब छोला रहे तो ओकरे साथे पूड़ी चाही, ठीक है? तो बढ़िया वाली रिफाइंड, ओरिजिनल रिफाइंड तेल मंगवाई दिया, वही पूड़ी बनाई बढ़िया नरमे नरम। हाँ, ठंडी में नरमे नरम गरम गरम पूड़ी रहे तो खाए में मजा आई जाए। और साथे में 10-15 पैकेट पापड़ मंगाई ली जानियो, पपड़वा खाए में तो और मजा आवत खानवा के साथे। अरे चुलबुला के बप्पा, बस करा, केतना आइटम खाए लेबा एक्कै साथे? अरे चुलबुला का माई, ठंडी के दिन, ठंडी के यहमा चाहे जितना खाए लिया, वो नुकसान नाहीं करत है। हाँ, मनई गर्मी वर्मी में जितना खात, ओके 15-20 गुना ठंडी में खाए सकत आराम से। हाँ? अब वैसे वो ससुरारी रोजे थोड़ो आवत केहू। हाँ दामाद जी, ई तो बतिया सही न कहत हा। कहाँ मनई रोज रोज ससुरारी थोड़ो जात है। हाँ अम्मा, उहै तो, साल खान में कहूँ मनई एक आध दाएं, दुई दाएं ससुरारी जात तो दामाद के तो बढ़िया से खातिरदारी करहिन के चाही ससुरारी वाले के। अच्छा, और बताओ दामाद जी, और कुछ फरमाइश बा? हाँ, हाँ, अम्मा, अबहीं तो लिस्टिया बाकी नहीं बा, अबहीं आधे तो बताए है। अरे, ये हमार अम्मा पगलाइ तो नाहीं गया है? काली दाली तो पैसा नाहीं रहा इनके लगे, अब आज इतनी बड़ी लिस्ट बनवावती है, जीजा खातिरदारी करत है, रुपयवा लुकवा के रखे हैं, का कहूँ हमार अम्मा। हाँ, तो बतावा दामाद जी, आधी लिस्ट और बतावा, और का का चाही, और का खाबा? नहीं, तब जाना होइ गए नॉर्मल वाला खाना पीना वाली बात है। ओकरे बाद चाही मीठा। मीठा में जौन है 5 किलो छेना मंगाई लिया और 3-4 किलो जौन है पेड़ा मंगाई लिया बढ़िया वाला। हैं, खोवा के पेड़ा रहे के चाही बढ़िया स्पेशल। अच्छा, और? वैसे 2-3 किलो जौन है काला जाम, काला वाला रसगुल्ला जौन हुआ तो वह मंगाई लिया, काहे से वह बढ़िया लागत खाए में। हाँ, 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 गमैया, काला जाम तो हमारे बहुत बढ़िया लागत खाए में। हाँ, बढ़िया लागत अम्मा, और साथे में जौन है खाना वाना जौन खाए रहबू ना, वह पचाई देत बढ़िया से। ना खाए के बाद अगर मीठा खाए लिया तो जाना पूरा पेट में कौनो गड़बड़ी होइ ना पावत। अच्छा, और बतावा गमैया, और कुछ खाबा? अरे नहीं, बस इतना मंगाई दिया जौन है, इतने में तो आराम से खा लिए, हमारा तबीयत खुश होइ जाए। अरे अम्मा! हाँ, का ललकी? अरे अम्मा, इतनी बड़ी लिस्ट बनवावती है, हाँ? बजट बहुत ज्यादा होइ जाए। इतना आइटम बनावे में तो बहुत रुपया लाग जाए अम्मा। तू चुप रहती ललकी तू, हाँ? पैसा कौन चिंता बा? अरे हमार दामाद जी इतना दिन बाद आए हैं तो खातिरदारी तो इनका बढ़िया से करहिन का परे, पैसा चाहे जितना लागे। अरे सढ़वाइन तुहू, उहै यहाँ मोटकी खान, रुपया का तुहका ज्यादा चिंता होत बा। मरे के बादे रुपया काम ना आए कौनो। यही के मारा हमार दादा कहि के गा है, जब तक अहा जिया, तब तक जवन मन कहत बा खा पिया। ए, तुहू रुपया, रुपया तुहका ज्यादा चिंता होत बा। हाँ दामाद जी, एकदम सही कहा बात, एकदम सही। ये खाइन पिए, देह बनाए रहे, वह बुढ़ौती में काम आए। नहीं तो जब ऐसे कंजूसी कई के रुपया जब बचावत है, तो ऐसे बुढ़ौती में मर जात है, चली नहीं पावत नीके सूखे। हाँ, हाँ, अम्मा, वह बतिया तो हमहू कहत हई। अरे तब्बो जीजा, बजट बहुत ज्यादा होइ जाए, जितना लिस्ट तू बताइ देहा, जितना आइटम। अरे सढ़ुआइन, का ज्यादा होइ जाए, ज्यादा ज्यादा लागे तो 12-13 हजार रुपया के अंदर मा सब व्यवस्था होइ जाए, कुल आइटम आइ जाए उतने मा। और का हम अकेले अपनी ताईं थोरा मंगावत हई? अरे वही हिसाब से बताए ही, हमहू खाइ लेब, तोहरो सब खाइ लेबा आराम से पेट भर के। अच्छा, मतलब 12-13 हजार में होइ जाए, हाँ, कुल? कहो भैया। हाँ, हाँ, अम्मा, 12-13 हजार के अंदर में सब होइ जाए। अच्छा, तो अम्मा अब ज्यादा लेट ना करा जानियो, जल्दी से समनवा कुल मंगवाइ लिया, काहे से इतना कुल आइटम बनावे के बा, तो वो बनावे में टाइम लागे। हाँ, अम्मा, सही कहत बा चुलबुला के माई, समकेरे जवन है सामान वामान मंगाइ लिया कुल बाजारे से, तौने टाइम से बन जाए खाना कुल। हाँ, हाँ, सही कहत ह दामाद जी। अच्छा, कितना बताए रहा पैसा, कितना लग जाए कुल? अरे बस यह 12-13 हजार में होइ जाए, सब सामान मंगाइ लिया ही लागे जानियो। अच्छा, तो लावा दामाद जी, फिर पैसा लावा दिया, सामान मंगाइ ले ही लागे, तौने जल्दी बनि जाए कुल आइटम। आय? हाँ, समकेरे खाना वाना बनि जाए तो सही रहे, ठंडी के दिन जितना समकेरे खाना वाना बनि जाए, सोइ जाए आराम से रजाई में। अरे मोरी माई, ई तो अम्मा चुलबुला के वापस पैसा मांगतिया है। अरे दीदी, तब्बे तो हम सोची, अम्मा इतनी बड़ी लिस्टिया काहे बनवावती है? काली दाली के पैसा मांगत रहेन तो कहत रही, "एक्को रुपया हमरे लगे नाई ना।" बोली, "पैसा जीजा से निकरवाई है ये।" हाँ, जीजा के खातिरदारी, जीजा के रुपया से करी है अम्मा। हाँ, लावा दामाद जी, पैसा निखारा का, मुँह बाए बैठा है, लेट ना करा जाना, तौने समकेरे खाना बनि जाए। अरे अम्मा, हमसे पैसा का मांगत यहाँ? हम तोहार दामाद होई, यहाँ रिश्तेदारी में है, हमसे का पैसा मांगत यहाँ? अरे अब बेटा, अब तो ऐसे कहबा, अब हम थोड़ा पैसा कमाई थी, हम थोड़ा नौकरी करे जाई थी, बूढ़ पुरनिया मनई, हम ऐसे बैठी रही थी। अब तू हमार बड़का दामाद हुआ, इतना नीक हा, इतना दिन बाद ससुरारी आया हा, तो तोहर खातिरदारी तो करइन का परे। ला पैसा दिया दामाद जी, सामान हम मंगाई, जल्दी सब आइटम बनाई जाने। अरे भाई, तो हम गजब फंस गए रे भाई, ससुरारी में आए के सारे के। ये हमार बुढ़िया तो भाई महा कंजूसही दिखरी, और खातिरदारी हमरे रुपया से करई है भाई तो। लावा जल्दी रुपया निखारा दामाद जी, का सोचत विचारत हा। लावा जल्दी समनवा के हंस कह के पे मंगवाई ले बजरिया से। अरे जय राम हो समधिन। अरे जय राम समधी, जय राम। अरे छेदी काका, केस तू हियाँ हमरा ससुररिया में आइ पहुँच गया? अरे बनवारी बेटवा, वो हमें धनवा बेचे के रहा अपन ना, तो सुनेन कि यही तोहरे ससुररिया के लगा बजरिया में एक ठी आढ़त बिया बढ़िया, तो हुआँ बढ़िया रेट मिलत बा, तो वह आए रहेन आज दाम ताम पता करे। तो हम कहेन अब हियाँ आइ गा है तो चल के तोहरे ससुररिया में हाल चाल लइ लेई, दिन दिन के हाल खबर मिली जाए वैसे। अरे बढ़िया किया समधी, बढ़िया किया जौन चला आया। अब आइ गा हा समधी तो आज रुक जा तू जाना। आज बढ़िया बढ़िया आइटम बनवावत है अपने दामाद की ताई। ये बहुत दिन बाद आए हैं ना ससुरारी, तो इनके खातिरदारी बढ़िया से करैया है, तो बढ़िया बढ़िया आइटम आज बने तो खाए आइ लिया, फिर बिहान जाए सुबेरे आपन। ए बूढ़ा, हमार भट्ठा बैठवइया का? अरे काहे ना समधिन, अब जब तू कहत या तो रुक जाब, हमें कौन हुआ। अच्छा तो दामाद जी, 12-13 हजार बतात रहा, तो 2 हजार और बढ़ा दिया, सीधे 15 हजार लावा दिया, सामानवा कुल मंगवाई, कुल आइटम बने जल्दी जाना। अरे समधी नहीं खइहैं। अरे मोरी भैया, हमें लागत बा भाई, हमार बुढ़िया हियाँ ससुराल समय भिखारी बनाए के भेजे।